करब, इतना गुस्सा में जब बात करबू त जानत ही नाहीं हाँ, बुरा होई। हाँ नाहीं तो भैया बुरा मानी जइहैं। हाँ जीजी, नंदोई भैया के काहे बुरा लगवइबू? रहइ दियो, ऐसे ना बोलेउ, ठीक है? तनी भर प्यार से बोलेउ, प्यार से। प्यार गए तेल लिए, हम प्यार व्यार से बोले अब नाहीं जानी त जानियो। यहाँ घर में जब से आए हैं प्यार किहेन, मोहब्बत किहेन सबसे, घर परिवार से, चूल्हा चौका से, गाय से, चौवा चांगर से, लेकिन बदले में हम्मे का मिला? का मिला? खाली खाली दुत्कार मिला बाटे। जानी त हमार जीजी तोहरा गुस्सा चढ़ा बाटे, लेकिन तोहर गुस्सवा 2 मिनट 10 मिनट नाहीं रहत है। गुस्सा में कुछ बोल देबू, बाद में जब गुस्सवा शांत होई त कहबू, "ए ललकी दखिनही, तन्हरा रोक्यो काहे नाहीं रे, काहे ना रोक्यो?" नाहीं कहे जाबे तोहरे लोगन से, तोहरे लोग हम्मे ताना मारती हो। आय, यह भुलाई जाती कि बड़ी हम होई घरा के। तोहरे लोग ना कम्मई नाहीं हो, खाली चंपे बसंते के नाहीं गलतिया बाटे, बुढ़िया के नाहीं बाटे, तोहरे लोग गुनहगार हुआ, तोहरे लोगन के बराबर के गलतिया है। हमारे जीजी, हम मानी था बहिन तू गुस्सा हो जीजी, लेकिन एके मतलब ई नाहीं बाटे तो हमन के कहबू हमरे गलत हन। जीजी हो, जो हमरे गलत होतन तो तोहार संगरी छोड़ के चंपा बसंतिया के संगरी दियतेन। गलती मेरी कोई ना है मेरी जिज्जी, गलती मेरी कोई ना है मेरी जिज्जी। रहबू तू प्यार से तनी घरी में बनी जाइबू जिद्दी, गलती मेरी कोई ना है मेरी जिज्जी। देखा हमार बड़की जीजी, हमन के गलती रहे त चार तमाचा हमरे गाले पे मारेउ। हमन के गलती नाहीं बाटे। जितना तू नाराज ही चंपा बसंतिया से, उतना हमरा नाराज हन। लेकिन ई बाटे कि हमन के गुस्सा भीतरी दबानी रहत है, अचानक ऊपर आत है। लेकिन तोहार गुस्सा तनी घरी में ऊपर आई जात है, फिर तनी घरी में भीतर आई जाती है। एक नाते कही थे जीजी, कंट्रोल करा, कंट्रोल, ताकि अचानक जब गुस्सा आवे त भूचाल आवे, भूचाल। एक नाते हमहू कंट्रोल करे के सीखी गए हैं। हमार मरद का करत है, नाहीं कोनो मतलब है, बेटवा का करत है, नाहीं कोनो मतलब है, तब तक जब तक हमरे गुस्सा ना बाहर आए। ए हमारे जीजी, हम कही तो बाटे प्यार से बोलो भैया से, प्यार से, नहीं जानती नाहीं हो, वनहु तुम्हें ठोक दीहैं। नंदोई का जानते है कौनी मेरी के हईन। हाँ हमारे जीजी, उनका का गलतिया बाटे, बड़े प्यार से हमन से बोलत बतुआत रहत हईन। कहिया बड़की भौजी, छोटकी भौजी, बम्बई से अइबा तोहर लगन खत्ती का ले अइबा भौजी, हमेशा हमेशा ऐसे बतुआत रहत हईन, बोलत रहत हईन। एक नाते जीजी, उन्हें ना दोष दीहौ। हाँ? अब चुपाई मारी लियो, बहुत होइगा तन्हन के, तन्हन के बात सुनत सुनत ना हमारे दिमाग पकी गए बाटे। और तोहर लगन के भाषण जो सुनब त जरी जाई जरी हमार दिमागवा, जानी। अब चुपाई मारी लियो, जाइत बाटे नंदोई के लगे हम फोन लगावे। तोहरे लोग चुप रहबू त तोहरे लोगन का भलाई बाटे, नाहीं तोहरे लोगन के हाथ गोड़ तूर तूर हम बैठाई देबे। भुलायो ना, बड़ी हैं तोहरे लोगन से, और त और गुस्सा डबल है तोहरे लोगन से हमरे अंदर। ठीक है जीजी। हेलो। हे भगवान, हमार जान ले लियो, हमार परान ले लियो। अब हमार जिए का मकसद का बाटे? हमार बिटिया है जौन इतनी शैतान डड़ी आई गई। अरे, जब हम सुधरी गए तो उन्हरन का सुधरे के चाही, जब हम ही बिगाड़े रहन ना। लेकिन नाही, नाही सुधरिया उन्हरे। उन्हरे हमार नकिया कटाई कर रही हैं, हमें जिए नहीं दी हैं। 2-4-10 दिन का जौन जिंदगी बचा बाटे, उहो में हमारे माइनस करत जाती हैं, माइनस। बहनी लोग, भैया लोग, आप सबसे हम आपन दुखड़ा कैसे गाई त कैसे गाई, जानत है आप सब। पतोह के ओर से रहा तो बिटिये नाराज, बिटिया के ओर से रहा तो पतोह नाराज, आ दोनों के ओर से रहा के कोशिश करौ ना तो कांड हुआ था कांड। जैसे आज हमारे बिटिया की ही है, बहिनी लोग, भैया लोग, हमरे घर मा दारू जल्दी केउ पियत नाहीं ही बनवरिया के बादे। वो बनवरिया निठल्ला बाटे, मेहरारू से चोरी, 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 चोरी पीते ही रहती है। अब का करे हम जाई, मेहरारू मा दारू नाहीं हमरे केउ पियत रहा। ई चंपा बसंतिया तो हमार दिमाग के बत्ती हिलाई डुलाई के बुझाई दिही है। भौजी, या भौजी, का होई गई दादा? या भौजी, का होई गई? कवन आफत टूटे पड़ा तोहरे ऊपर? मने पंडाल मा माई के जाए चाहे भजन कीर्तन करे चाहे, कुल मेहरारू जय जय गावती हैं, आ तू मुँह लटकाया बैठी हो, झुलाया बैठी हो, जैसे केउ मरी गा। केउ मरी नाई गा है बहिनी, केउ मरी नाई गा है, लेकिन वो जन हमार पतोहिया है, वन्हन के हाथ हमरा बिटिया जरूरी मरी जई है। वन्हन भतारी काटिन न शंका है न स्वारथ के। रुपया दिहे रहन कि लड़कन के कपड़ा खरीद ले, लेकिन कपड़ा के जगह ही पन्हरे दारू पी पी आई है। वो कवन मुँह लगाए हम बुढ़वा के लगा जाई? जब बुढ़वा के थाह लाग के ओकर बिटिया दारू पिया रही, तब कंतु उतरी के औलाद हम ही के मारी। पहली बात भौजी, तू हमरे सामने हमरे भाई का, हमरे बाप का गरियाए नहीं सकती हो। दूसरी बात भौजी, हमरे बाप का गरियावे का कोशिश ना किया। अब भैया तुम्हें बुलावत हैं, जा सुन लिया। का बात करत ही, तोहर भैया बुलावत हिन हम्मे? हाँ भौजी, बोलावत हिन, कन का जिलेबी उलेबी छाने है पतोहिया, भैया क हेरे हिन, तब वह मांगत हिन, कहत हिन, "ले यारे पतोहिया खाई ली, ले यारे बुढ़िया खाई ली।" तू सुनता नाहीं हो, तू अपन रौना रोवत हयू। आओ भैया वहाँ चिल्लाती हिन। अरे बाप रे बाप, हम तो जानी ना पाएन बहिनी, अब्बे जल्लाद बन जइहैं हमार बुढ़ऊ जल्लाद। अब हमें सुनइहैं खरी खोटी। ठीक ही है, हम जाइत है ना बहिनी। चल रे दीदी चल, इनके लोगन का रोज का रौना होई गए। यह नवरात्रि खतम होई ना, ओके बाद हमहू अपने घरे निकर दिया बाए। सही कहू बहिनी, इनके लोगन के घरे रहि के मिले का वाला बाटे हमनी के। चलो, यहाँ जिल्लत भरी जिंदगी जिए से बढ़िया बाटे पतोहिया का फटकार सहि के जी लिया जाई। हाँ नंदोई भैया। भौजी, गोड़ लागित बाटे। का होई गए भौजी, बड़े सबेरे सबेरे फोन लगायु है? जा हमारे भैया, ई जून होई गा, तुम्हें सबेरे लागत है। का बात है, आज सूता तो नहीं है? हाँ भौजी, आज अतवार नाई हुआ त छुट्टी बाटे हमारी, यही के नाते सूता है न सूता। कहा भौजी, कुल कुशल मंगल बाटे ना? ए भौजी, कौनो बात बात तो नाई होई गा, इतना टाइम फोन लगा के बैठी हौ? भौजाई हौ, कौनो बात होई गा त बताई दे दिल खोली के। हे जीजी, प्यार से, प्यार से बताई। हे हमारे बाबू, तुहई का पता तोहर मेहरारू लोग कौन घोटाला करती हैं? जा हमारे भौजी, हम कहन कौनो नीक बात कहे खातिर फोन लगायु है, तू फिर से वनहिन का गलती गिनावे खातिर फोन लगायु है। भौजाई हौ, वनरा ना सुधरे वाली हैं। सहन करो भौजी, सहन करो। भैया, तू हम बतावे तो बतावे का जाई, खास करके तोहर मेहरारू चंपा कली, यतनी मन बढ़ाई गई, यतनी मन बढ़ाई गई कि का बताई। ए भौजी, जियरा हमारा जरी गा है, लेकिन लड़िकवन के नाते हम कुछ नहीं बोलित है, नहीं तबली के वन्ना हम छोड़ वोड़ दिया होतेन, दूसर बियाह करतेन, लेकिन बाटिन छह छह सात सात ठो लड़िके हमरे, अब छोड़ब त छोड़ब कैसे? जइहें त जइहें लड़िकवे हमार कहाँ जइहें? वैसा बात का है भौजी, अब का किही हमन हरिये? दारू पी है, दारू। का बात करत ही भौजी? ई त पहली बार हम सुने हैं उन्हरे दारू पी हैं। अरे भैया, पहली बार सुने हैं, अब आगे सुनत जायो कै बार पी हैं। ये भैया, शुरुआत में हमरा ना विश्वास रहा, दसियावा पी के आए रही, नाची है, गाई है, ओके बाद जानत है या। का बात करत है भौजी? ओन्हरे त कबो दारू वारू ना पियत रही, ई दारू वारू पिए के शुरू कइ दिही बेउड़ी निये, हाँ? पियक्कड़ी निये काव काव अउरी करिया, हमरे त समझ नाई आवत है। भौजी हौ, तनी भर बच के रह वनन से, केहू को मारी गरियाई तब नाई है, या कौनो पोल वोल केहू खोली है। केका मरिहा गरियाई है भैया? वनिका लोग केका मरिहा गरियाई है? बस लते लात केहू के हाथे गोड़े काड़ी ना जाए, उही मनही लोगन के भलाई है। का बात होत है रे दीदी? कहूँ चुगली उगली त नाई हमन का होत है केहू से? इतना बड़ा कांड करे के बाद बहिनी चुगली त हुआबे करी। ई भौजाई राक्षस हुए, हमन के माफ थोड़ी ना करी है। भगवान गलती माफ करत हिन, इंसान नाई। ऐसे जौन मेर का काम तो किहे ही ना दीदी, भगवान ना माफ करी है, इंसान तो फिर भी दूरी के बात होई जाते हैं। तो बतावा भैया, का करी तोहरे मेहरारू के, का करी हो? ए भौजी, हम तो कचाई गए अपने मेहरारू से। जतना मारे खो मारा, वहीं किनारे हमारी का हाथ गोड़ टूटी, तूर के बैठाई दे हाथ गोड़। अरे हथवा गोड़ टूटी जात है, तब तो ना ओन्हरे थिर थपने से रहत ही। अब हम का कहे जाए? ए नंदोई बाबू, नंदोई बाबू, हम तो कहित बाटे अपने लड़िकवन का उठा ले जाए यहाँ से, बाकी जहाँ तक रहा तोहरे मेहरारू कई बात, काड़ काड़ हमरे सोझ कई दिया बा एकदम। तोरे मर्द से बतुआत ही कि हमरे मर्द से मोटकी बतुआत ही? जहाँ तक के हमें लागत है तोरे मर्द से बतुआत है, जाने जीजा से बतुआई के तोर चुगली करत ही रे दीदी, चुगली। हे मटकना, तू कम्मई नाई है, हमरे मर्द तक का बात पहुँचाई दियो, वनहु के बताई दियो कि हम दारू पूत है। ये हमारी जीजी, जीजी हौ, उनसे यह कह दे कि तोहे खटिया पर डक पोक दिए रही। हाँ भैया, यह सही बात है। हमरे खटिया पे आके सूती गई, वाला गई दोनों जनी, ना सब रही एक नाते हमरे हटाए नहीं, कहन सूताई दियो, सुबेरवा के जब अखिया खुली, तो वैसे अकस्मात ही अपने आप पे शर्मिंदा हुई, इनके लोगन के शर्मिंदगी हुई। लेकिन भैया हम गलत रहन, शर्मिंदा हुआ के जगह पे हमारा खटिया बर्बाद कई दी। अब इनका लोगन के कहे तो कहे का जाई हम? भौजी, तो हम तो परेशाने हयन, तोहरो लोग परेशानी हौ। हम इहे कहबे ना भौजी, कूट ढारव, कूट ढारव, जितना मन कहे तोहरे लोगन का मर्जी हो, उतना कूट ढारव। हम ना अइबै बोले, तोहरे लोगन से ना काम चले तो कहो तो अपने बहिन के भेजी, हमार बहिन उनके लोगन का कचूमर बनाई दी है, कचूमर। तोहार बहिन? नहीं भैया, बहिन ना भेजो, नवरात्रि होई जाए, नवरात्रि भर में इनका लोग ना सुधरी है, तब फिर अपने बहिन का भेजो। हाँ भौजी, ठीक ही है, हमार बहिन यही है, मरिया गरिया है, तो रुआ के ना। नहीं कह रे दादा, दया आवत हमरे नंदिया के पीटत है इनका बहिनी है, रुआ के दी दादा, रुआ के दी, रुआ के ना भौजी, इहिम तोहार भलाई बाटे। हम का करे जाब रुआ का, जे जौन करनी करी, वका भरे के परी। हाँ। मतलब कि ही लगता से हमन का मारे का पलान बनती है रे बसंतिया। मारे का पलान नहीं, तोहरे लोगन के ऊपर पहुँचावे का पलान बनती है, जानियो। मतलब कि भौजी तू हमन के देखत रहियो? हाँ, तोहे मालूम रहा कि हमरे पिछवा ठाड़े हैं। का है ना बहिनी, अगर संगरिया संगरिया हमरे मुड़वा पिछवा आँख है, तोहरे लोगन का का लागा? बड़की भौजी तोहार नाई देखत ही, ललका भौजी नाई देखत ही, त दखिनहा भौजी नाई देखत ही? तोहरे लोगन का करनी के सजा मिली। आज नाई त बिहान मिली, बस तोहरे लोग देखत ही जाओ। आग लागल जाए, का बताई हमार भौजाई तुहू हयू, रद्द है एकदम रद्द। लेकिन हाँ, तोहरे लोगन के हालत होए वाला बाटे रद्द जरूर। अच्छी पाई जा भला भाई, अपने मर्द का संभाली नहीं पावत ही, हमारी हालत रद्द करबू हमनी के? अपने मर्द के बारे में मालूम है ना, एक मेहरारू रखे है कि दो मेहरारू रखे है। ए भौजी, पहिले आपन देखा, दूसरे के बीच में बाद में कूदे, जानी? मर्द का पता नहीं, लेकिन तोहरा लोगन का अबही तेलन तर जरूर देबै, जानी जाओ, नहीं भाग भाग चली जाओ यहाँ से। भतार काटो लोगे, तोहरे बाप के कहे पे जिलेबी हमरे बनाई तो बाटे, अबे जानी जाओ जानी, तोहरे बाप के बिना कहे तोहरे लोगन का फ्राई करब अबही तेले में। नवरात्रि बाटे, नहीं हमरा कुछ बोले चाहिती है, तो तोहरे लोग उल्टा मुँह ज्यादा बद निकलवावे के कोशिश करती है। घर में हमरे मर्द चली गयू, अगर हमारे मर्द दो मेहरारू रखे हो चाहे चार मेहरारू, बिहल मेहरारू हम होई, चाहे जैसा घूम फिरा दहिजरू पूत के हमरा लगाए आवे का है, कहूँ दूसरे जगह नहीं जाई है। और हाँ, बिहल मेहरारू होई तोहरे भैया का, तो तोहर भौजिया होई। अपने मर्द का तो हम छोड़ब ना, तो तोहरे लोगन के हम बख्श देबे। हमसे आगे से पंगा लिए से 100 दफा सोचियो, नहीं जानती नहीं हो, टंगरी तूर तूर हाथ में दई दिया बाय। हाँ, फिर लंगड़ गोड़ ली है, चलो, टुडुक, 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 टुडुक। ई तो हम्मे कहत रही जिज्जी गुस्सा ना किहो, कि तो अपने भड़की गई। ई दखिनही के बोली के कौनो भरोसा नहीं है, कब बदली जाए।